हिउ। तो तुहू तो खाली भैंसिया खवावे में दबान रहत हिउ, और कौनो काम में किनरात हिउ? जैसे अब्बे सीटी लागे लागी, तैसे थरिया लइके तैयार होइ जाबो। तुहू तो अब्बे जैसे भैंस लगावे लइके बाल्टी चलब, तैसे लोटा लइके तैयार होइ जाबो पीछे। हौ दिउ नादा सानी पानी करे के चाही कि खाली लोटवे लइके तैयार रहे के चाही? तुहू तो अब्बे जैसे खाना तैयार होई तैसे थरिया लइके जुट जाबो। एक बात जान लियो बड़की जिज्जी कि अब हम गएन बनावत बनावत ऊब, 16 जन का बनाए बनाए लिलाई, अब ओसरी लागी। बूढ़ा से 5-5 हजार के गड्डिया लेत हू, तब तो नाई कहती कि ओसरी लागी, अब की महीना हम ले, अगले महीना तू ले लियो। आज जवन न बनी अब्बा, उहो बूढ़ा की इज्जतिया बनाए दीत है। उनके दमाद